दिल मोरा ले जा कि मन मोरा ले जा, दिल मोरा ले जा कि मन मोरा ले जा, कहि दा बलम से गवन मोरा ले जा। कैसन उल्टी करत हो बहिनी? अरे अम्मा, पता नहीं काहे ना, हमरे जैसे ना अजीब ढंग के आज लगत है। कुछ खाए के मन करत बा? हाँ अम्मा, आज ना पता नहीं काहे ना कनिया से हाथ गोड़ पिरात रहला। हाँ। आ ई उल्टी होत रहा, मतलब ओक छूटत है। हाँ। ई होता खट्टा मीठा हमार खाए के मन करत है। कुछ बा का? हाँ अम्मा, बाटे हमरे। तब पहले बतावा चाहत रहा का, हमारी टूटे का कि तोहे खाए पिए के हम व्यवस्था न करी। तोहे बतावे चाहत रहा ना कि अम्मा, हमार गोड़ भारी बा, हम तोहे जो है काजू बादाम मंगाए देइत, मौसम्बी का रस लगवाए देइत। चले, तोहे हम का चाहे तोहे खाए पिए के, जौन कहे, जौन तोहे खाए के हो, तौन बताओ, कुल हम हाजिर करी तोहरे खातिर। चला ठीक है, कहा था ना कि जैसे जनात कि हमारे चक्कर उक्कर आवत है। तो तू कुछ मत करा ना, करब हम जौन करे धरे के हम करब, तू काहे परेशान हो? भाई, का बात हो? अरे भाई, बड़ी खुशखबरी का बात है। ई ना उनका तबीयत सुने है कि खराब हो, तू कहती खुशखबरी की बात है। अरे लड़का हो यार, गोड़ भारी बा। अरे बप्पा रे, बहुत बढ़िया, बहुत खुशी की बात, सही कहा थी भाई। आ, एक चीज है, वजन वजन मत उठाओ। नहीं, नहीं, नहीं। तू तो कुछो मत करा। कोनो भी काम रहा, माई से कह दे, हमसे कह दे। हाँ। हाँ, हमसे नहीं कह ले, लेकिन तू एको काम करू जिन। नहीं, हम एको काम ना हाँ। और ए माई, ए ना फल फ्रूट और ऐसा बा ना, पानी वानी हमारे बैगिया में पैसा है। जाए के ना काजू बादाम लेते आवा, फल फूल लेके आवा। एक एक किलो ले ली। कुल जौन इनके खाए के मन हो, तौन इन खाए पिए, आ एको काम करे जिन। नहीं, नहीं, करे धरे तो एकदम ना करे क्यों? इतना भगवान, हम सबे करब। हाँ, इतना दिन पे भगवान सुनाए है ना। सही बात कहती माई। और जो है कि इतनी खुशी की बात है तो हम तो जो है कि माई, काम हमार कर मनौती मान नौलेस कि हमरे पतोह के लड़का होई तो हम यही करब, हाउ करब। अब देख दिन आई गल करे। हाँ, चला, अच्छा, चला, माई, हम पैसा लेके ना, हम एक एक किलो काजू, बादाम, किशमिश, छुहाड़ा, गरी, मुनक्का कुल लेके आके रख देते। हाँ, तो हूँ देख लिए, जौन करे धरे करे, ई ना है ना कि माई ना है ना, तो तू छोड़ दे। जौन देखा ताका तो अपनो को हाथ बढ़ा लेवा करे। अच्छा। हाँ, तो करवा लिया। अरे भाई, काहे ना कह ले, हाँ? जे करे कसाला ते खाए मसाला कि सब खाए? नहीं, नहीं, बात तो सही कहती हाँ? चला, अच्छा। ठीक, हम जाते लेके आइल, हाँ? आ, ये देखा, हल्ला मत करू। हाँ। कि वो लड़की लड़का होवे के बाद। हाँ, अम्मा जानत हऊ, अब के कुछ करा देला ना, तो ना होता है। हाँ, तो भाई कोई के हल्ला मत करो। भगवान करे जैसे सुनाए, वैसे तार अचरा भरे। आ, भगवान हमें धन दौलत से कुल तो भरे हैं, खाली यही खातिर भूखी रहे, वो पूरा हो गया। चला तू आराम करा, चला घर में तो हम बना के ले आवत है तोहर खाना। चला। पता नहीं मम्मी हमार कन कहाँ गई नी, माँ धोए के तब चली खाना वाना बनाए, का बनाए समझे ही नहीं आवत बा। ले चलत ही बर्तन माजे के, पतैया उतैया माँ धोए के तब करा। ओहो, ए सरोजा। हाँ मम्मी। अरे, कुछ सुनलू है? नहीं। कुछ? नहीं मम्मी। अरे, गायत्री के पतोहिया पूजवा के हाँ। लड़का वहिया बाहर उल्टी करत है, कुल कहा है खियाऊ, हाउ खियाऊ, ऐसे करब, वैसे। तोरा कुछ बाहो कि नाई रे? नहीं, हमरे तो ना बा भाई। हाँ? तोरे ना? नहीं। तो कहिया तय होई भी? हो, अरे बड़ी उम्र से मैं बाबी मम्मी, तो हो ना, उनकर देख के अइलू तो पगलाई गिलू। चल, तोके चेक कराई ले, तोरे कमी है कि का दिक्कत है? अरे का मम्मी, तो हो ना, होबे न करी आजकल न हो। अरे अब देख, ओकरे तो लड़किया होए वाला बा, ओकर गोड़ भुई नाई परत बा, खूब कहा तो खियाऊ पियाऊ, वैसे करब वैसे करब, तो हमहू कुछ गुनगुनाई थे रे मने मन। सही में? तब हमरो मन करत है पोती पोता खिलावे के, डरियाउना देखाया बोलाने के गोड़ भुई। दूसरे के देख के तोहू उड़े लगलू। दुनिया देखिए देखा चलत बा ना, तो हम काहे ना चलब? चला तू चेक कराई। चला ठीक चल बा। डॉक्टरवा देखी त कमी का अंदर है, का ना, कोनो दवाई उवाई देता है तो लप्पा से दिखाई तो। बतावा, ये होता ना, इतना गरम होता, इतना गरम होता, ये होता घरवा में कैसे रही? हाँ, भगवान ना कहत हन कि तैसे एक एक लहरा बरस दे त हमरो जीवान मान हो जाता, तनी जियरा तैसे हल्लुक हो जाता है। अब ऐसा लगता ना जियरा जैसे वजन भयल बाटे। देखा हमार अब एक कपड़ा छूटल बाटे, चला उतारे का आधा कपड़ा अम्मा उतारी ना। ओ, ई बतावा, ये तू का करत हो? का करत है, यहाँ जियरा जैसे कंछियायल रहल हो। हमको जियरा कंछियाला तो यहाँ जी रहा, जानत हो दोपहरिया के समय हो, हैं? एक तो लुक सुक मार दे, और कितने दिन के बाद भगवान हमें सबके मम्मी पापा बने के अवसर मिलल बा, हैं? हमहू सबे कुछ दिन में मम्मी पापा बन जाब। बात तो सही है। चला, भगवान हमने सुनी लिहे बाएन। तो तनी संभार के रहा, घामे बतासे में मत डोला, हैं? बतावा, सज्जे दुपहरी यहाँ तू खड़ी बाऊ, केउ न देखात बा? आजकल चिरई के पूत देखात हैं? नाही, नाही, तब लौकत तू यही ना बा। दुपहरिया में यहाँ जौन हो, हाँ? हाँ, ई कहत रहे, चला अच्छा, अब ई होत है कि जाए बजारे ना, तनी तो हमें कुछ के संतरा ले आता। संतरा खाबो? हाँ, हमार मन कहत 1 किलो काजू, बादाम, किशमिश, छोहाड़ा कुल तो लिया के रखले है। तनी एके पुरवा ले आता, कुरुर कुरुर खाबे। अरे, तोहूँ पगलाइल हो, पुरवा खइले से खून पानी होइ जाला। तनी से उहे तो चाट लेम तो कहबा कि हमार लड़किवा लार गिरावत, केतना अरे, लार न गिराई, तू पुरवा सुरवा जिन खा, नहीं तो आदत पाई जाबू। चला, अच्छा, ठीक है, चला, चली, हमार खा पी लेल जाई। आवा, आवा, आवा। बतावा, अरे मोरे बहिनी, एनहने त एतना उछड़त बाइन, जैसे लागता कि पथरे पर दूब जाम गए। अरे बहिनी, तोहर नरियर पानी ले आऊ, नमकीन ले आऊ, हाँ, सटासट मेहरिया भतरा कुल मारे एकदम खुशी भयल बाइन। एक हमरे माई हन गोबर गणेश, जना के थक सहूर ना, चुप्पे हो गए। हाँ, कहे चल देखाई दे रे, तो कहे हम ना जाब, होई ना, होई, अब उमर समय बीत गयल बा, अब हमार लड़किया का जरूरत नहीं है। जा माई, हमार का करे के बा, बुढ़ाई जाए। अरे अच्छी बात हो, ना हो आवत हो, ना मीजे कोई, ना पियावे कोई, ना हगा मूत करे कोई, ना कुछ, टर से हम अपन ऐश करब। हो आवा चाहे जिन हो आवा। अरे लड़किया के मन चित होई, बिटिया मंगाई लेब, नात पोता खेलाई लेब, जा हो। का भा? आवता बहिनी। का ऐसन हाथवा झुरा झुरा बतियात हो? ए, आई गया हमार पतोहिया हो। का भा? बड़ी जगह चोट्टी रहो, जब देखा तो सूतल रहाला, सुस्त रहाला कनी काहे। हमार पतोह तो बड़ी करतबी बा, कुल कर धरत रहत है। हाँ बहिनी, तोहार पतोह तो लाखों में एक बा, हम त देखली घुनघुनवा के तरे कामो कराला। कुल कर धरत है, कहत अम्मा कुछ मत करा, हम कुल कर धर नहीं। लेकिन हाँ, कुल ठीक बा, तोरे पतोहिया में एक कमी हो। का? हाँ? चलत रही त अपन धजवे तोड़त ऐठत कि कितनी निक लागत है, कितनी सूरत है। हाँ। जैसे लागत है ना कि मतलब कि लाखों में तोहरे पतोह हो। तो भगवान ओके फुर्सत है गढ़े हैं तो यही से अपन धजवा तोड़ला तोर पतोहिया। हाँ, देखत रहा था, देखत। हमार तो पागल है बुजरी। चलत जैसे लपेटे रही, वैसे चलत रही, चलत रही। हाँ। और चोदिये लियोबू तो का करबू? तब हो, जौने माने जैसे हिसाब से हम रहे, वही हिसाब से पतोह नहीं पाए गायत्री। का करबू, बहुचट लिया हो तो बहुचटे पबू ना। हाँ, लेकिन ई हो, कौनो काम में लगाई देबू हमरे पतोह के, उखाड़ के फेंक देई। एक तोहार पतोह शरीर है माजी, धोती पहिले तो देखी आगे पीछे कितना निक लगत ह कि ना निक लगत ह, गोर का बाई कि मोट का बाई कि मतलब नस नस देखी। सुना, हमार बात सुना, हमार पतोह ना लाखों में एक ह। हाँ बहिनी, हाँ। हाँ? हाँ। ई बतावा, सोने का कुदार घूर गोड़े खातिर होत है, तहार पतोह घूर हवे, चाहे घूरे में फेंका, चाहे खेते में जोतवाइला, चाहे जैसे का रे, बोली मारत है कि गोली मारत है रे? का? तोही तो कहू, हमार पतोह जौन चीज लपटी जात है तो उखाड़ देत है। ठीक कहत हऊ गायत्री, हम ए बदे कहत हई, जौन बखान करत हऊ, गोड़ भुईं नाई परता, मन मन लड्डू फूटत आटे, त आज नहीं काल एस तोहार कचौड़ी निकाली, एस कचौड़ी निकाली कि कहब, अइबू एक दिन। चला निकाले हमार कि तोहार निकाले। हाँ। हाँ, तोहर पतोहिया कुछ सुनान उनान बा कि नाहीं? हमार पतोहिया अब पढ़ी लिखी हो, काला बा लड़की लड़किया ना हो, तोहरे पतोहिया उठा गवार गप से उतर फूल के उता शरीर ऐठा त कुछ पेटवा ऐठा लागी। के कहत रहा पतोहिया को होवे के बा? का? के कहत रहा तो? ए बानी रतिया के सपना सुने रहे कि गायत्री पतोहिया के लड़का होवे वाला, अब तोर पतोहिया जाला ना, ऐठा कर जाला। ऐठे चाहे गोइठे, लेकिन के कहत रहा? कलिया तो देखे हो, डवरिया डक के उल्टी करत रहल ह। डवरिया डक के उल्टी करत रहल। अरे, खाए ले रे छोला, छोला खाए पे जौन कि उल्टी करत रही। आ झूठे मत होगा ओड़ा, जब होए तो सामने आएगा तो हाँ बहिनी, चोरी के ना हो, कहा कि ना ठाकुर कई बार कहा जजमानी है, अगवा छिलत है गिरी, उ तो खुदे समनवा आई। जैसे लागत आटे कि जेबा में भर के ओके भीतर लेके भक से फेंकवइया। तो हाँ, एते नहीं के पतोहू के बड़ा नोखे। अरे बहिनी, हम ऐसे कहत रहे, देखो जाए के कखर कखर जिन करू घरवा। इनके हम बताए दे, हमरे पतोह के लड़का होई बा। अरे कितना दिन बाद हमरे पतोह के लड़का बा, तो इनके सबके जौन की बता दे, बिस्मात ऐसे ही हो, पता है, तो करेजा तो ऐसे ही हिल जाए। हमार तो दे हार्ट अटैक ना हो जाए तोरे। कुछ कहलू का हो? नहीं। कुछ कहले और बतावा, हम हमार चुटकी उपार के हम उपार लेब, जनतू ना है। पड़ोसी और पड़ोसी के ना रहो, हमसे हम जज्बात दिखाओ जिन, तोहार पतोह बियाह बरदाए वाली हमार ना है, हमार बाप पढ़े लिखे हुआ, हमार कुछ बन के दिखाई, तोहरे की ना है। अब से चला लागी इनकर पतोह ऐसे करी, निक लगा था, निक लगा था, सोचला हमरे की नहीं केहू ना है। अरे सब धजा आग धइ दे तो जर जाता राड़ो। ये कहाँ गइल बाई ना, मसाला पीसे करा। का कर मसाला पीसे का? उठा, हटा, खड़ी हुआ। का भला अम्मा, कैसे गुस्साइल हवा? गुस्साइल है? जौने कि कहत हैं कि लड़का होवइया बा, उनके के बता दे कि लड़का होवइया बा, उल्टी करता ही ना। और उनके जौने कि बड़ा विश्वास पड़ा था, हमरे के होता। आ तोहार जब भी आता है ना, तोरे को होता है ना, दर दवाई करा, तो हमरे देख के का जरूरत बुता था? ए अम्मा। अरे वो गीता है। का कहलिन है? कहा थे तोरे का यहाँ पतोह के होवे के बा, उल्टी करत है, हम ना जानत है। ई अरे ना, तो ना हो, चिमिरखी ऐसा ना हो, तो बिया जा काहे के आन के देख के का? तार पतोह जौन की चलत है, शरीर आपन देखत है, चलत है, और जौन की आपन पेट देखत है, तो हमार देखत है, तो उनका का? हाँ। ए, हाँ, सुनत है ना? हाँ। यहाँ आवा। आवत है। इनकर पता न का फाटत था। सुनत है, होते गीता बूढ़ा है। जो का भइल? उन कनी कैसन का अम्मा से कहत रहनी है, कनी कैसन का कहत रहल हो माई? कहत रहे ना कि अरे इनके पतोह के लड़का होइया बा, वो चलत है, देह माजत के चलत है, उमचत के चलत है। ना तो गीता चाची के का उन्हें परेशानी हो? हाँ। हाँ? अब मेहरारू हमार बा, हाँ? अरे बाप हम बने वाला है। हाँ। पता है जाके झूठा वहाँ का करे गई ललिता कोई उनकी की है। कहते कि अरे फूले था जो ना अगवा आए कि बहरे जाए। अरे भगवान, हम कहती उनसे के कह देले सर? पता है, कहते उल्टी करते रहे, हम देखे रहे। देखे रहलू ये, चाहे ताके रहलू ये, तो उनके दुआरे जाए के ना हो। का करे गई ललू है? उनसे हमसे का मतलब है? तो उनसे हमसे का मतलब हो? उन कहाँ कमाइन, हम कहाँ कमाइन? नारियल पानी पियाओ तो कुल करो तो एक तो हमार कितना दिन के बाद हमार मेहरारू जौन हो, ऐसन सुनायल है, और तोहू जाए के वहाँ जौन हो, खुआ लूटत बाबू। खुआ हम जाते हैं, वहीं बैठी रहे, तो बैठ गए हैं। नहीं तो आजुक बाद उनसे ना मतलब रखे के हो, उन हमार है का? सही बात है, बट गया तो फट गया। तो इतना दिन तो ना कबो बोली ना, ना तो चली ना। देखा, हम तो बता देते हैं, माई हो, उनसे अपन कबो रीत मत लगाए, दूसरे से केहू से लगा ले है, लेकिन वो औरत से ना, वो बहुत बेकार बनाई हो। चला, ठीक है भाई। अब तू चला, इनका जाए के घरे में आराम करा, और तोहा के कहले सब मसाला पीसे के। अब ऐसा ना कि केहू ना रहला, अम्मा गइले नोहर गाँव ओरी, तो हमका लिया पीसी, हम ही तब से ले। नहीं, तू मत पीसा, जा घर में आराम करा, जा, जा। चला। माई तई से ध्यान दे, एक तो देखा थी, एक तो बरहे पुरुष तो हमरे भगवान सुनौलन है, और तय मसाला पिसवावत ही, उनकर पेट हिलत रहल है। अब कौनो दिक्कत परेशानी हो तो के लेके दौड़ी? अरे भैया, तू ही पीस ला। हम ही पीस ले। अरे राम रे राम, अब एक ही पिसना ले लेता, वही बंद कर लेता। अरे काम आई त हो सबका मेहरारू को लड़की तोरो तकलीफ होई गल का? तकलीफ ना बाबा, जैसे कहत है। अरे चल गए हमारे, हम तो खुद ही मना करते कि भैया कुछ मत करा। अच्छा चल ठीक हो माई, जाए दे, हम पीस लेब, ठीक हो? ना, तू का पिसबा, हम जब कुल करते तो ककड़ी खाए के ढिपड़ी का के तित करे बा। अरे जब बनौते है तो मसाला ना पीस लेब। ठीक हो, होते हम उन्हें जौन उ ताकत वाली गोलियां हो, हाँ। तो हम दे दें, हैं? जा। हाँ, दे देते। अरे राम रे राम, मेहरारू के लड़का का होवे का, लगत है यही के हो जाए लड़का। जा, तू कौनो मेहर बसाए हो गया तू। मार माई तो पता नहीं बूढ़ा कहाँ नहीं कहाँ चल जानी। को ए दुलहिन? का अम्मा? अच्छा, ये बतावा बहनी, बड़ा टेंशन हमरे होत हवे। का हो गल? त काहे के चुप बैठी है, कुछ बकरत ना है। आज ओकरे पतोहू के पिरात हो का, मार अंदर बाहर धाय, कौनो बहरी आवत है, धाय भीतर जात बाइन, कौनो झोला हेरत बाइन, त कौनो कहत है कि बटलवा के पनिया ले ला, कौनो कहत है थर्मसवा हो, चाय बनवाई के ले ला। मार कुल दे रहे, मतलब ससुरी पतोहिया, बेटउआ देखे तीनों हम गुरगुर गुरगुर कैले बाइन। अब तू काहे के नाही जाई रहो, तो चला तोहे आज चेक कराऊ। और नाही जवन छिपाए हो के बतावा, काहे तू कुछ हमसे बतावत ना हो? रोज रोज बुढ़िया चेक करे, बुढ़िया के बता दे, तब गाँव भर जाई धंधोरा पीट दे, मेरे पतोहिया के लइका हो के बा। तब चला, चला तो आज हम चेक कराऊ, जलू हमें तसल्ली हो। चेक ना करावा जा। तब का भर बताओ ना। हमार जीव के जब घबराहट होत हो, आखिर हमार हार्ट होई, हम मर जाब। हम मुँह ना देखब। सुनो पहले, अब हुए के, अब सुनो। का, का? लइका। हुए खा? हाँ। अरे जय भगवान जी की जय। अब तो खुश हो? हाँ, खुश है, खूब खुश है। मन मन इतना लड्डू फूटत, इतना लड्डू फूटत। अब गायत्री हमें बोलियात रही बुजर, अब बोलिया। नहीं रही। ओहो, हे दुलहिन, कैथा महीनवा चलत ह? अरे हो गल 7-8 महीना। आय, हाँ। अरे करीब आइ गया। हाँ। ठीक कहलू दुलहिन, एक मारे हमार पतोह समझदार हो तू, काहे के सब दुइये महीना ना होत, ओ, ओ करे लगी, लगी नोख लगावे। हाँ, कोवा हमरे पतोह के आठवाँ महीना चलता। अरे भगवान करे खुश रहा, खुश रहा। अरे वाह, चला बुजरा, तू अब 2 महीना टेंगा चलबू, तो से हम मोबाइल लेके आई जाब। ओहो, बाजी मारि गऊ दुलहिन, बाजी मारि गऊ। बहुत शाबाश, बहुत शाबाश। हमार पतोह एकदम शाबाशी हो। चला दुलहिन, चला, चला, हम तो कुछ ना काम करे देब। चला, हम आपका खाना बनाउब। अब का बा दुलहिन? अरे अम्मा, बहुत तेज पेट पिरात बा। कैसन पेट पिरात है तोहार? इतना तेज पेट पिरात है, कहा के ना। हाँ? बहुत तेज पेट पिरात है। खाली पेटवा पिरात है कि कमरिया उमरिया पिरात है? कमर उमर कुल पिरात है, इतना तेज पेट पिरात है ना, कहा के ना अम्मा, बहुत तेज पेटवा पिरात है। अरे बाप रे बाप। अरे बाप रे। चल। अरे माई, का भले? इनका पेट पिरात है, चलो। अरे तो हम बतावे के चाही ना। अरे अम्मा, बहुत तेज पेटवा पिरात है, का करी हो? ए, चल माई, ए, सुन पहले। हाँ। तै झोला में कपड़ी कपड़ा ले ले, धोती लुग्गा जौन कुछ लगत होए, हाँ। एक गिलास ले ले, लोटा ले ले, हाँ। और वो जौन है जरूरत लगी, और तै लब से भर। अरे बाप रे, बहुत तेज पेट। तब से देख, हम ना लिया चलते, एम्बुलेंस बोलावत है। हाँ, और तै लब से भर के लेके आवे। चलो, हाँ, ठीक बा। आवा, चला। चला, बड़ा नाम कमाइ लू, बिटिया बिटिया भी आइ गऊ। अरे चुप रहती माई। कब भगवान करा? ईंटा पाथर देले बान, ओके लेके खुश रहा। का खुश रही भैया? हाँ? जौन कि ये बतावा, तू माई के बात बुरा मत मानो। जल्दी। इतना हमहू माने रहे, अरे सोचे कि होई, बेटवान होई, होई। हाँ, हाँ? सोचे हमरे नात होए, लेकिन अब का बताई, ये गए रही ना, ये बिटिया लेके बियाह खातिर। तो का भला अम्मा, बिटिया ना हो, बेटवा ना हो तो होए का? अरे, हमहू बहुत वो था, अरमान रहा कि हमरो पोता होए। चला, दवा पारी ना भलो, दवा पारी होइ जाई। हाँ, कहाँ से अब नवा महीना फिर होवाए देबा। अरे चल माई, साल भर के बाद होई, और का होई, चल। ई ना, तो का भल बिटिया भइले तो अच्छा। बिटिया कैले हऊ? ये दूध कट्टू हो जाए तब तो। हाँ, चलत का भल दूध कट्टू हो जाए, हमार कुछ भी हो जाए, हमार चाहे लड़की हो चाहे लड़का हो, भगवान देत हन ना, इतना हन बाझनी गोड़ करे हन। चला, करे से करे धरे लोगो, हम बहुत करे, अब हम गोड़े से डोली ना पावत हई। माई इतना तोरे लिए कैले, जाए द, का करबू, माई कैले बा, बोलत बा, जाए द, ओकरो कर मार बिटिया भी आई गई, जौन कि बिटिया काली के लोड़ के लेके चली जाए, जौन मनोबा उहो चला जाए। अरे चलती माई त घरे लेके। अरे मोरी बहिनी, अरे बाप रे बाप, अरे का ए, बहिन, बहिनी रे, एके माटी लगाई दे, देवरान जवन हउ कि गइल है, लड़किया हो, वही हॉस्पिटल है, चिल्लात रहे, "अरे अम्मी, हमार पिरात लेके चला।" ए बहिनी, तू बड़ी भागशाली हउ, बतावा, भीतरा लेहले, लेहले तोहरे लड़किया होइ गयल। अरे पिरात रहत पगली ते कहले होते तो तहूँ के लेके हम गयल होइत, कतौ सुई मुई लग गल होत। बतावा, हमार भैया को आन्ही बौखक न घप्प से आई गइलन। अरे हमार करेजा हो। तो का करी, जब उनके मते चाहे चिल्लाई का? अरे बड़ी भले हऊ, केहू ना जल्ले सो, शान से भगवान हमें दे देलन। अरे हमार करेजा रे, हाँ, लेके गइल हन, पता नहीं देखा कहिया ल होला, कहिया ल नहीं, का होई, का नहीं। अरे हमार करेजा हीरा, तू कहाँ ली गावत है बहिनी? अरे हमार सोना, हाय, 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 हाय। अरे हमार आँखी के तारा हो। बड़ा सब ताना मेना मारे ला रे हीरा। तू कहाँ ऐसन बैठा है लाला? हाँ? ए दुलहिन हो, चला एक तनी माटी जगाई के चली, नहीं तो आई जाई ना, हाँ। तो देख के जरी, करे हो देखा, ये करे, कहाँ से हो गयाल? हम तो हल्ला तो करे ना आई केहू से, हाँ, यही के नाते। हाँ। चला के माटी जगाई के चली, तब फिर सोहर बरही के दिना तब रान परोस बोलाऊ। चला, हम गावत हई ना, हमार टेढ़ू गाऊ ना, हमारे संग गवाई दे। ठीक। कोनो जरूरी है कि गाँव भर नेवती तब है? हाँ, तब। जिनी रोवा गोदी के ललनवा, सबेरे गुना गुनवा ए आई। हाँ भाई, ए, हाँ भाई। जिनी रोवा गोदी के ललनवा, सबेरे गुना गुनवा मवाई। ए भला अम्मा, कैसन गाना गावत हो? भइल बहिनी? हमरे? हाँ, खड़ी हुआ। अरे का खड़ी होई बहिनी, हमरे नात भयल है। अरे हमरो बिटिया भइल है। तोहरे बिटिया भइल है? बड़ी उछलत रहनी बिटिया भई का माई? जैसन करनी वैसन भरनी, जैसन जेकर नेत वैसन ओकर बरकत। का चाची? का भैया हो? अरे, देखा। पोता भयल है तो कुछ लड्डू उड्डू खियाई। का खियाउब भैया, ऐसन खियाउब कि देख परोसो झल मरिहैं। हाँ। अरे छेना नाई रे, नरम नरम हउ रसगुल्ला वाला, ऊ बटवाउब हम। हाँ। हाँ। ए देखा बहिनी, घरवा जा कहते मम्मी करी काहे करिया पिराता, और तो हम कहे करे कैसे? बियाह गइन बिटिया। तो बियाह गइन ना, हमार होइ गइल, और तोहार बियाह गइन। तब अरे हम का बताई, जौन कि इतना खियाए पियाए का चाची, रही कहूँ भाई, तोहार माई रही चमका वाली आदत ना गई। अरे ए भैया। अरे बियाह गइल, होइ गइल में का अंतर है? बताई? हाँ। ले, चल, ले, ले, बताई, तई पड़ोसी से मिल ले। बहुत ताना मेहना मन ले रहलन। ए भैया, सुना। ऐसा ना, ना है, काले खाली, "ए मम्मी, करिहइयाँ पिरात हउवे।" और हम कहे, "रुक जा," वो गए तो ऐसे झोला या ना, और तब तक बुक से होइ गया, अब लगल के हाँ, के हाँ, के हाँ, के हाँ करे। अरे हम कहे, "अरे बप्पा रे बप्पा।" हाँ, हम वही गए पत्ती लेके, और तो ऐसे, ऐसे रगड़ के, मारे खर्च से कट गया। और वो पक्का करे, वो जौन कपड़वा में चिमटिया ना लगा, हाँ, हाँ। वो चिमटिया जाके ऐसे लगा दे। अरे अब पोंछ पाँछ के उठाए के, अरे तो हवा घुन घुन हवा के ना खेलत बाई। हाँ। एको पैसा नाहीं लगल। चला, अच्छा, तोहार भगवान सुनत रहन मालिक। चल रे, जा, चल। जा बनी। और ए, अम्मा, ऐसे काहे कहत हऊ? सुनत रहन मालिक, त हमहू जानत हई का हमरे बिटिया भई रहत का, इतना काहे ऐसे कहत अरे हऊ? बहिनी, हम कहाँ कहत हई? तोहरे भगवान करा लक्ष्मी आवे, तू खूबसूरत का बाऊ, ऐसन का बाऊ, का दिक्कत ह? हमार देखा करिया का भूजल ह, नकोलल नाई बा, त हमें भगवान दे दे पत्थरे पे खड़ा कर दे, त कवन बड़ा महान कर देहलन। देखा, साँवर गोर से कुछ ना हो, बिटिया बेटवा से कुछ ना, समझू? अरे बोलियात त रहलू। हम कहाँ बोलियात रहे हैं? ना, तू कुछ ना कहले हो बहिनी। बोलियात रहे हैं। तू जा बहिनी घरे में जा, लड़किया से तबीयत खराब हो जाए, तू जा। का बोलियाइले? ई तो बिटिया बियाही हो। अरे चल तू हो। हाँ जा, बिटिया तो बियाह लेके जा। ए माई। हटा, निकला, हटा यहाँ हमरे दुआरी पर से, जा यहाँ से, जा, जा। असर पड़ जाई हो तार सबका। अरे का चाची, तो भगवान के डरा तू। अरे का भगवान के डराई हो? लड़का हो अपने अपने करम के डरा, भगवान के जिन डरा, करम के डरा। चला अच्छा, हमार मेहरारू का, हमरे महतारी के करम ना सही हो। हाँ। सही हो, जा। हाँ, सही है, हम तो जाता ही है। आवा, छेना खावा, बाबा जी के घंटू दे दे भाई, आवा। आया, फुकाउनु नहीं तो बड़ा बढ़िया रहला। बिटिया बता भी आइला। हैं। चला माँ, चला अम्मा, काहे पिछिया? पिछिया काहे ले? सबे जहाँ रहबा तहाँ बिटिया, बिटिया, ओकरे कुछ ना करे, ओकरे लड़का बाबा। का रे माई रे? बिटिया के धर दिया। हमरे बिटिया के ऐसे झिनझिनावत है। तब का करी? तोरे लाज शरम ना, हम कहते ही ओकरे मान लो भगवान लड़का दे देहन, हमरे बिटिया दे। हे अम्मा सुना। रुपया पैसा लगाए, कौनो करसी करम के नहीं। हे अम्मा सुना, ई जन संसार देखत हऊ, बिटिया ना रहत बेटवा कहाँ से पाउतू? हाँ? तब? अरे तू समझदारी रहे के चाही ना। तू तो खुद ना समझत हऊ। भेदभाव करत ही भाई, का माई तहू न पढ़ लिख के बेकार होइ गईली। बस, तोरे माई के बुद्धि दिमाग ना, अब इनका दिमाग हो जाए, खुदे सोचियन। जानत हऊ, तोहू भाई ना लेबू, तो केहू के यहाँ बिटिया भाई लेबू। वह बात है। बेटवा ना जन्म ले होबू, समझू? चला भाई, गलती होइ गई, जा, अच्छा तू, अब है यार, जा, चला, अच्छा, आड़े रखा। चला, चला। चला, जा। इतना दिन पे भाई, चल, चाय ए माई, चल, चाहे जवन भर, ई तने क्यों कहीं पर जिनिया जा रही थी माई ने। हाँ।